लखा दा तो फिर ठीक है, जैसे चलता है ऐसे चले दा, हम जाब ना खेते में। ले, तोहका जाए के परे बिटिया खेते मा, चाहे थोरे करू, लेकिन जाए के परे, समझा करा। तोहका समझावत है प्रेम से, जानत हवा। बहुत गौनाई आवत है। उहो कहे जौन अटे तसला लेके आवे, कबे तक आए नाय। अरे तो आवत होइए, तोर तोर धरे त रहा। तोर तोर धरे रहा। गाना वाना गावा जिन हमरे लगे, हमरा रंजी जी लगावा ना, बता देते हम चली जावा, अब अकेले तोड़बे पता चले था। अंश भैया। का चाची? जाइए ले जा अपने अम्मी के देवा, हमार फोन आ जाए बतला ली। न गावे पाई, न बजावे पाई। बहुत तू शांति से काम करता है, देखत ही जितना शांति से काम करता है। तोड़ा है यहाँ पर। 5 रुपया किलो बिचात है, लेकिन तबो जुग पर रहा, तो ऐसे बुढ़ौनो बाटे, वैसे यहू बाटे, दलिद्र मनई, का जानी कहाँ लायक लगाए दे हैं। आए रे तसलवा लइके। ओ, कहाँ जाता तसलवा लइके? जाते मम्मी के तसला दे। मम्मी का? हाँ। और कहाँ गई चाची? फोन आया है उनके। फोन आया है? हाँ। जा दे के आओ जल्दी से। ले मम्मी तसला। का रे भैया? हाँ। कहाँ गई तोरे चाची? उनका फोन आ रहा है। उनका हमेशा जब देखा तब फोन आ रहा था। तोहर बाप आ रहे, नौ नाच कूद के चला गए। का तने हम ही पागल ही का? अकेले चली बहेरी बहेरी टमाटर बीनी। खाना ना खाए के ना दिहिन कि नहीं? दे रही, खाए। दे रही? हाँ। नहा ले होते बेटवा रच के। चला घरे नहा, हम आवत हई। इनका जब देखा तब फोने आए रहत है। एका हम ही नहीं एतने में। रुपया चौंगियावे बारे बुढ़ऊ बाटेन, आ जौन नोचे बारे बीने बारे हम ही। हमहू जात ही घरे, भर ले टमाटर चमार के हमहू जात ही। हमारो इतनी बड़ी गर्जना आई। का जनी कौने घरे में लाइट कइ दीनी है, हमका का कहतिन खटाए के मार डावत जाता है सब जने। हाँ। नाही, कहत ना जला तू खेते में करा, का कहतिन हम जाब ओब ना, इतना केथा बिना दीन लीना। लान परबत के रुपये पाएन, परबत के सामान पाएन, घर पक्का बन गए। का रहन इनके खपड़ा और छान रही। हाँ, और का? और जेठऊ त और जौन जेठनियऊ अहाँ, ये सबे सोचत हन कि चले हमरे साथे अटक के मरे, जैसे अपुना मरत हन। हाँ, जानती है भाभी, ए जौन यहाँ जेठनिया है तो और रद्दी है, इनका जनबू ना। हाँ, बुढ़ऊ वहाँ एक जने यहाँ वो बोलबे ना करिए, बता देते हम इतना दे ले आ सामान वहाँ, फोन इसका एक बतला लू बुढ़ऊ से, हम जाब ओब ना खेते में करे। आपे अटक के मरत जात जाए। इतना दहेज का करे लेहन फिर? तब तो मुँह बाए रहेन कि हम इहे लेबे। गाड़ी पाएन और चैन अंगूठी पाएन, हर एक चीज पाएन, सब चीज पाएन। दहेज तब तो मुँह बाए रहेन, हम तो इतना लेबे करबे। इतना देहे आ, कितना बिना देहे आ। हाँ, उनका फोन करके समझाए दू, इहो जान। ठीक है, रखा। अरे एक दिन जाना परी है ससुरे के नगरी, एक दिन जाना परी है ससुरे के नगरी। सासु गरियावई ननद कहै फुहरी, सासु गरियावै ननद कहै फुहरी। अरे एक दिन जाना परी है सासुर नगरी, एक दिन जाना परी है ससुर के नगरी। रोज रोज गौआ में हम गरियावै, सासु मोर घरहिन में झगड़ा लगावै, सासु मोर घरहिन में झगड़ा लगावै। बाबू। का हो, कहाँ जाता? हाँ, निम्बुइया के पेड़वा पकड़ के गावत है। अरे, निम्बुइया के पेड़वा देखत हा, अब की फरा है, गदेलन खइहैं खूब। का भा? ना, ये फोन आया है, जितना बुराई हो सकत है, पूरा अपने घरे पहुँचावत यहाँ हुआ। अपने घर का है? अरे और का, हमार तो है, हमरे उनका है। का है का? अब का जनी? हाँ। अरे और का, तू जानता है। तेज बुराई करती है, हाँ? जाए पूछ ले ना, विश्वास होए। अरे बिल्कुल पूछब। हाँ, पूछ ले, देखा। हाँ, चला। पूछा, आवा। चला, चला। वाह, देखा बाबू, वाह, वाह, कुर्सी लगा के बैठ लिया, देखा। देख भैया। दुल्हनिया, ए दुल्हनिया। हाँ बाबू। का बा होत बा? कहाँ बतलात रहो फोन से? अम्मी के फोन आ रहा। आई कथा बरे फोनवा कहे रही अम्मी? हाल चाल लेबे। हाल चाल ले बरे? हाँ। का कोनो तकलीफ है का, हाल चाल ले बरे फोन कहे रही? तकलीफ तो ना है। तब? बस वैसे फोन करे रही हाल चाल ले बिना कि सब घर दुआर ठीक है। लेकिन वो तो, तू तो हियाँ कुछ और बोलत रहो हो। का बोलत रहे? का वा मार दे, वो दे दे यहाँ की मारे या भर दे या जब से तू आया यहाँ। तोरन दे सब पूरा हो गया घर आई। और का भर देहे ना, हाँ। अरे का भर देहे, हमका बतावा। बतावा, इतना दहेज देहेन, 4-5 लाख रुपया देहेन और इतना घर भर देहेन, और का चाही? हाँ, भूसा गिरवा देहे, एक तरह ना घर भर गया है हमारा। R15 गाड़ी देहे यहाँ, ओकर बाद चैन अंगूठी घड़ी देहे यहाँ, और इतना सर सामान देहे यहाँ, 5 लाख रुपया एडवांस देहे यहाँ, और का चाही? अरे जौन 10 लाख के गहनवा हम देहे है, वो कहाँ जाए? वो कहाँ जाए? वो कहाँ जाए? तोहरे 10 लाख से ज्यादा उहे है, 10 लाख के तो गड़िए गड़िए है। गड़िए बा, वही गड़िए जात बा सबके कूदा। अच्छा, ई बतावा, इनका बाप धन देहे है, तो का खाना ना खाती है, दाना ना खाती? पूछ लिया, का खाती? माटी खात हो कि हवा पी के जियत गया? खाना खाती, जैसे ए सबे खाना खाती, वैसे हमहू खाना खाई। अच्छा, तू हमार बराबरी करबू? हम तो खेते में रात दिन खाता। तू हमार बराबरी का करबू? तू हमार बराबरी कई न पउबू। हाँ। अच्छा। काहे से इतना हमरे नैहरे वाले देहे हैं। अच्छा। हमार भाई बाप देहे आए। यही बारे हियाँ जात हो, हियाँ बा, हुआँ जाए फोन बुराई करबू। केथक बुराई है? अरे और का? हमका ले चलिए खेत में खटइए, इतना दहेज लेहे हैं, केथा भी न लेहे हैं। खेत में काम ना कर सकतू, वो मनई न हो जौन काम करत हा। अगर एनहु के बाप देहे होते न, त एनहु ना करती, बैठ के खाती। हमार बाप देहे ले हैं, जेकर बाप, जेकर बाप देहे आए, मतलब चूल्हा में वैसे पहुड़ी रहा था। और का? हाँ। सुन लेहु कान खोल के, आज तोका एक बात और बता देता हाँ, बताओ। तहार भाई बाप धन दहेज तोका देहे है ना, हाँ। तू उ सारी जिंदगी काम ना देता है। हाँ, एऊ ससुर है, एऊ बाप महतारी है, एऊ तोका दुनिया गहना गढ़ाई दे हैं। हमका तो ना उतना गहना दे देन, जोन हमार समय रही। तो पहिले जाए दे, आपके देखा। हाँ, तो पहिले के जाए दे, तहार बाप भाई दे, आई हमेशा कहा तू हमार भाई बाप दे हैं, हमार भाई बाप जो तो देहे आ, तबे तो घमंड करते ही है तो ना। अच्छा, तू घमंड करत यह, जब हमरे सबके समय जमाना में उतना रहबे ना भा, आज 15 साल तो बियाह ओका हम का करी, जब ना पाऊ तो हम ओका हम का करी? कहा, काहे बारे कहा तू? हियाँ जितना है ना, जितना लेके आया है, इनका दे दे, लग जाए, आप वहीं रहा फिर। वही नैहरवा बा। अरे, और का करिए अभी? एक मिनट, इनका कह दे बीच में ना बोले। काहे ना बोली भाई? काहे ना बोला? काहे बोलबे? वो घर एक सदस्य रहो है। हम और कहा तुम? अरे, काम आ, बूता, हर एक चीज, मतलब, आ, देखत है सब, आ, तो का तनिक काम पर जाए, हम करबे नहीं करब, नैहर घमंड करबू। कुछ ना, हम इतना दिन ली ना, हम खुदे हमरे महतारी रोकी कि जिन करू, का करे? तो महतारी रोके यहाँ, तो ही नैहर में जाए के रहा। काहे नैहर में रही? अरे और का? बैठे बैठे ऐसे खाइए के खियाए? जेकर महतारी बाप जेकर गर्ज होए खियाए। हम तो भैया ना खटब, हम तो ना, हम इनके साथे रोटी ना तोड़ पाउब। हम ये जान ला, अब चाहे तहा उ हो चाहे ना, लेकिन हम खटे ना जाब बस। जेकर बाप महतारी देहे लेहे यहाँ, उनहुक बिटिया घरे जब आवा थी तो हर काम करत थी। ई नाय कहती कि हम एका ना करबे, ओका ना करबे। पहिले जाए दे बाबू, अब के जमाना दूसर है। अच्छा, अब दूसर आइ के जमाना। और का? इनका महतारी बाप इहे संस्कार दे हैं, तो का बिटिया हम देहे ले ही, तू काम जिन करू, अपने घरे जाऊ। कतो इहो तरह मनई महतारी बाप सिखवत है? नाही, यह तरह ना सिखवते हैं। महतारी बाप इहे सहूर बाटे। अरे, ये सिखाए ना है। अरे, कैसे आई तोरे बाप महतारी के जान तो का इहे सिखाई के? तू चढ़ू जिन, बता देते। तो हमरे सब ऊपर का करे चढ़ा, तू काहे झाड़ तू काहे बारे झाड़ करत तू? चलो, हमरे सबके बराबर तू खटा। तो हमरे सबके बराबर कह दे, तोरे नैहर वाले दे, तो चले। एक बात बता देते, एक दाना तो सौ दाना समझाते, मेरे नैहर के ऊपर जिन चढ़ू, समझ लू ना तो फिर ठीक तू हमरे नैहर जिन चढ़ू। हम तोरे नैहर ना चढ़त है, ये का बता इतना देहले हैं, तब इतने शौक से रहत है। देहले हैं तो करे पड़े तबो। काहे करी? ना होता, शादी बियाह हो जाता तो काम नहीं करते। काहे? जब रुपयो लेत कितना ही। आज तो कहत यह कि ना करे जाबे। हाँ। हैं? अब हियान जात हो, एनाही के ना, एनाही दोनों जने के ना जात हो, सब कह देबे, तब तो बहुत तकलीफ होए। चला, जब रुपये लेहत ना जाने वाला सब केहू। हाँ, रुपये ले। आज ना करती हैं, अलग हो जाएंगे ना, तो देखी थी माटी बुकावा थी, का करत थी, कछड़ मार मार जैसे देखा था सब। तब तो डिमांड इतना बड़ा बड़ा रहा कि हम एका लेबे। दूसरे काम कटी हैं। वैसे, वैसे यहू करी हैं, जब अलग हो जाइए तो। जैसे सब रगड़त हैं, बस अब चुप रहा, बोला ना, तब तो डिमांड इतना बड़ा बड़ा करू कि एका चाहिए, ओका चाहिए। डिमांड। अच्छा, डिमांड करे, हमका का दे दे यहाँ तोहार भाई? का दे दे यहाँ इनका सबका? जौन दे यहाँ, जौन दे यहाँ, तोहिन तो व्यापार किया है। करत यह कि ना करत अपने बिटिया दे यहाँ, तोहिन तो ले बाटू। तहार न कुर्सी छुई, न सोफा सेट छुई, न तहार कबो गाड़ी घोड़ा ली। नहीं। कैसे चली जाई जहाँ हमका जाए? नहीं, आ बैठी रहत कुर्सी अपना ही, फ्रिज के पनिया पियत आऊ नहीं। पनिया पियत ही बड़ी। अरे तबे घर में फ्रिज आ, फ्रिज अपने घर कमरा में धरे अहा, कूलर अपने कमरा में लगाए अहा, पंखा अपने कमरा में चलाए अहा। आवत है बैठ के हवना ले दे, लिकाड़ दे पंखवा, लावा हमहू हवना ले। बहुत हवा लेता है कि? चाहे ले, दिन चाहे दिन ले, का करे फिर ले? 10 लाख रुपये देहे हैं बाबू, चला तो 10 लाख लगाया है तो हमरे लागा 20 लाख। तो 20 लाख उनका फर्ज है दे के, समझू? कैसे फर्ज है? हमरे सबके जमाना में ना ला रहा, गढ़ा रहा, टूट गए, दुइयो दिन न चले। टूट गया तो बनवा ले हो तू। काहे हम बनवा? हाँ। तहार गर्जी है बनवावे। बनवा लिया। अब दे दे। दे दे, नैहरे वाले जात हो तो महतारी बनवा के दे अब उनके जिम्मेदारी खत्म हुई। कैसे? अबे तो जानत हो नैहरे घुमाने कूदत गया, आप कहा गया जिम्मेदारी खत्म होइ गई। अब जिम्मेदारी उनके खत्म होइ गया भाई, तोरे भरोसे। खराब। ये रोज रोज के खिंचवा खिंचा है। इतनी जून में गए टमाटर तोड़े, हुआं से आए गोरू पानी पियाए, कोयर डाए, गोबर भर के लइके, इहे चूल्हा में बैठा बैठा रोटी बनवत यहाँ, उहो महाभारत भरात है, एक से एक झगड़ा लगा रही है। शुक्र मनाओ रोटियो सेक देते, नहीं तो ऐसे हम वो खटक्का चढ़े बैठे हुई, हुकुम डोलाई तब पता लाग जाता। और का, वही जाए भीतरी में पे पहुड़ी रहा, उहे संझा कहीं उठा। उहो बाबू, खाना बना के एक रोटी खवा देती है तो एहसान कर एहसान लादत यहाँ। बतावा। और का एहसान लगता? इतनी बड़ी शरीर ले व्यर्था बात है शरीर। ये एक काम करा जाए हुई नैहरे में, इनका भाई भौजाई देखी तो कई दिन बैठा खिया था। हमहू फोन कर देते ना कि ले जाओ अपने सब सामान, हमहू फिर बुला लेते फोन करके। घमंड ना ना। काहे बिनु हमारे भाई बाप गरीब हैं, हम गरीब ही, हम आपे करब खाब, हमरे भगवान हाथ गोड़ दे, हमरे नैहरे घमंड ना है ना, हमरे अपने बले बूते घमंड। तब तो का इतना बड़ा घमंड अब की जात या एकल है, जुग जमाना इतना खराब हो गया। बोरा बोरा भेजत यहाँ, तो केथा बिना भेजत यहाँ, बैठ के ना खाई। खिचड़ी के जो ना भाई बाप ना सबको, सबको भाई बाप घुघरी भेजत है। हमरे आवत रहन का सारी जिंदगी घुघरी खिचड़ी आए। हाँ। बुढ़ा तक जात हो, आवे खिचड़ी घुघरी। खात ना ना तू। हाँ। खात ना ना। उतना दे दे, साल में खा के निकल और का साल भे? सीधी बात है बाबू। हाँ। इनके कहते जाए तो अपने नैहर, जब नैहर घमंड है ना, फिर कहते अलग हमारे साथ है तो चले ना। हम तो भैया का ना खट के खिया। बिल्कुल, बिल्कुल अलग कह दे हमके कौन। हाँ, ये तैयार है इनका कह दे, ठीक है। अरे अलग कह देबे तो चार मनई गाँव देश के बहुत बड़ी बुराई होए। अरे तो देखा था जब समझती नहीं दुई पतोहू में जानत हुआ अलगी बिलगी होई के, हम कहाँ जाब? हम चली अलगे बनाई खाई, चूल्हा फूकी, बुढ़ाई दाव। काहे तू चूल्हा फूकबे? हम केथा बरे ही? हम तो तोका खियउबे करब। हम तू हमरे साथे रहबे, लेकिन जब इनका ये मंजूर है, तो आप ये करे ना। बिल्कुल, हमको मंजूर है ये। ए सासुर का कहा ना मनिहे, सास का कहा ना मनिहे, जेठानी जेठौती का कहा ना मनिहे। अगर केहू इनका अच्छा बुरा कहा है, समझाओ तो ओका समझे के राजी ना, ना का मतलब है? ये दू परानी हवा खाए, उड़े। जब हमार बाप कहीं से तरना ले पाओ, दे पाओ, तब तो समझे के चाही। नहीं, नहीं बियाह ना समझे के चाही दूसरे घरे। अरे जोन देहे यहाँ, जोन देहे यहाँ, तब तोहरे तो बाटे, तोहरे के अब भाई वो हम से तो इनका देबू ना। नहीं, ये गहनवा में सबका दे देंगे। ना गहनवा में देबू, ना जितना सारा सामान पाए, ओहमा से इनका देबू। हैं? हमका तो बाप आखिर गहना ना दे देन, जितना तोहका दे देन हो। तो आखिर ओका ना देन तो हम का करी, जो हमका काहे बोलती है? बोला नहीं का? अरे का करना दे? हमका तो तकलीफ ना भा। अरे छोटवार रहू हूँ सबसे। तकलीफ ना भा, चाहे तो महू कह दी 10 लाख दे, 10 के महू दे। कह दी भाई, लेकिन ना समय ना रहन ले वाला। अब भाई ले समय रहन अब छोटवारे से बड़वारे छोटवारे छोड़ के माया मोह ज्यादा रहा छूट गया। एक बात इहो जान ले। हम तो अपन समझत रहे। हाँ। माया मोह इस तरह रहे तो हमारे माया मोह क्यों को ना। वाह। या फिर जैसे मन कहा बाबू, तुहे लेकर फैसला करा बस। अभी और देवरान जेठान में भाई पट्टीदार में सब होत ना है। ये सब ना अलग हो जाइए, बहुत बड़ी बुराई है। तो का कर बतावा, का करिए? हमें बुराई के लखा दे तो फिर ठीक है, जैसे चलता है ऐसे चले दे, हम जाब ना खेते में। ले। तोहका जाए के परे बिटिया खेते में, चाहे थोड़े करू, लेकिन जाए के परे, समझा करा। तोका समझावत है प्रेम से, जानत हुआ। उनके जिद हो गया है ना, एक बतलाया अपने नहीं मर्दा तो परदेस में बाटेन। तो हम ओनही से हम बतलाब हम। हाँ, बतला ले। हाँ। का कहा थे? हाँ। तो जैसे वो फिर आगे बढ़ा। अब ना मानी है बात, हमार मनबे न करी है, तो हम करब का? हम तो भैया जैसे बाबू कहबे, वैसे हम सब चलबे। आ जहाँ ई बात तू जिन सोचा कि हमका केहू के रोटी देवाला, केहू ना है ना, हम तोका देब एक रोटी, तोका खाए का, पहिने ओढ़े का, कौनो चीज के कमी दिक्कत होए, तू बताया। तो मार ले, बतला ले उनसे। चाहे फैसला कर लेना ही लगते, चाहे जौन करे, लेकिन हम खेते ना जाए। हम काहे कैली? तू के हो, तू फैसला करे वाली? बेटवा के हाँ, तो बेटवा से कहा। बेटवा से हाँ, उनसे हम बतला लेबे। हाँ, बेटवा। हाँ। उनका एक्के में रहे क्या है कि अलगे रहे क्या है? पूछ ले। हाँ, बतला ले। हाँ, बतला ले, जाते हैं। हाँ, जा, इतना बड़ा घमंड है। अब उनसे बतलावा, तब सब होए डिसाइड। हाँ। ना तो बेइज्जती करवा दी है। अरे, बहुत बड़ी बेइज्जती होइ जाए। फूट फूट यही घरे में। अरे, फूट जाबे करे। फोन ना फूटे, एका समझत जा। चला, एका हम समझ लेबे। घर परिवार का देश मजा ले। मजा ले, चार मनई थुकिहैं, का रह जाए? कौन इज्जत ये है? कुछ ना है। अपने घर में जिस तरह है ना, उस तरह रहत ना रहा। अरे, यह तरह तो जानत हो, यह तरह रहे जानत हो, इतनी बुराई होई कि नाक कट गया है। चला बाबू, उनका समझाए देहा, कह दे, "यह तरह रहिए, चले चलाए ना।" अभी मनसेधुए कहा मानत है, और जोन उ कहे ना छोटकऊ, उहे करिहे। चल ठीक है दुल्हन, हम उनका समझा दे। बाबू, हाँ? चला जाता है बजरिया, सब्जी लेते हैं। सब्जी? हाँ। का लेवे के है? हाँ, चीनी सीनी नाने, वैसे लेते हैं, वैसे जोन तोरे समझ में आए लेते हैं। चला ठीक है, जाते हैं बाजार और जौन बताए हम लेते हुए। हाँ, लेते हैं, हाँ। तो को दिखाए। चला ठीक है, हाँ, जा। हाँ।